तनी कुल कामे धंधा से खलियाइ गए। अब रच के तनी बहिनी के फोन कइ लेई, रच के देखी कैसे हाल समाचार बा। हेलो, हाँ बहिनी, चला बहिनी, नीकै चाहे, कैसे और हाल चाल? चला बहिन, ठीक बाटे है। और ओकर बिट्टू के पापा फोन ओन केहे रहेन? हाँ, चला ठीक बाटे बहिनी। का परेशानी में बाटे बहिनी? कवन दिक्कत तोहरे बा? हाँ, खिचड़ी? अरे बहिनी, बहिनी, इतना दिन पे खिचड़ी, साल भर खिचड़ी आवत, बिटिया खिचड़ी ना देबू? हाँ। ए बहिनी, हमरे त कौनो कमी ना है। जानू बहिनी, गोहूँ, चाउर, मार छल्ली क छल्ली लाग बा बहिनी, जानू। तब ए बहिनी, कैसे काउ कही रानी मोरी, सम्हारे त कहत हू बहिनी। अब हे देखा बहिनी, अबई हमरे घरे अलगौछी ना है जानू। अबई बड़के बुढ़ऊ, हमार बुढ़ऊ, छोटका बुढ़ऊ, तीनों बुढ़ऊ सब जने बहिनी एक्के में बाटेन। और हाँ, हाँ बहिनी, जानत ही बीमारी हमारी आ जात है त बहिनी जान ला कि पैसे खेल रहत है जानू। हाँ, हाँ। हे बहिनी, कहत त हऊ हम कैसे रानी मोरी, कैसे हम कान्ही, कैसे हम सम्हारी कि हम खिचड़ी तोहरे बिटिया के देब जानू। लेकिन बहिनी हे देखा, अगर हमार देवरानी, मान ला बहिनी, एहर ओहर हम कुछ चोरी पचराइ लेइत, कुछ एहर ओहर कइ लेइत जानू, लेकिन बहिनी अगर हमार देवरान जान जाए त बड़ी आफत होए जानू। हमरे दुनों देवरानी जेठानी में इतना बढ़िया बैठत है बहिनी कि रची का खटपट नाई होत है जानू। हाँ, हाँ, हाँ। चला बहिनी, जब इतनी बात कहत हू न, इतना गरीबी बाटे बहिनी, हम कुल जानत ही, लेकिन बहिनी कौनो उपाय हम करब जानू। चला ठीक बहिनी, जब तू इतना मजबूर होत हू त कुछ न कुछ उपाय करब बहिनी। अगर न बिटिया के खिचड़ी देबई, तोहरे बिटिया के न खिचड़ी देबू, त बिटिया के बुराई होए ससुरे में। उ है बतिया न, आखिर बिटिया के बुराई होए, सास ननद देवरान जेठान ताना मारिहीं। आए ये बहिनी, तोहार बिटिया त का हमार बिटिया नाई है? हाँ, हाँ। बहिनी तू घबरा जिन, हम कौनो उपाय जरूर करब। हाँ, हाँ, हाँ। आए बहिनी, तू हमार साथ न देबू बहिन, हम तोहार साथ न देब, त बतावा कैसे चली? आए आज तोहरे दुख परा बा, काल हमरे दुख परे, हम तोहरे दुख में न काम आउब, तू हमरे दुख में काम न आउब, त कैसे सपरे बतावा? ए बहिनी, आए पुराने कहते नाई माई मरे मौसी जिए, बहिनी नाई माई देवे ला खिचड़िया त मौसी न कौनो उपाय करे, तू घबरा जिन, हम कौनो उपाय करब बहिनी जानू। ताऊ। इहै बहिनी, हाँ, हाँ। चला ठीक बाटे, तू घबरा जिन। हाँ, हाँ, हाँ। अरे बहिनी, दुखे तकलीफे क हाल हम जानत हई न, नाय होई पावत बहिनी जानू। अब खिचड़ी में देखा माल पैसा रुपया त लगबई करत हो, तो हम जनतई हई। हाँ, हाँ, हाँ। चला ठीक बाटइ है। बहिनी तू घबरा जिन, तू रचिको फिकर चिंता जिन कर जानू, हम कुछ न कुछ उपाय करब जानू। तब। हाँ, हाँ। बा बहिनी, जानू हमरे कुल चीज भरा गंजा बाटइ। बस बहिनी खाली एतने दिक्कत बा, हम देवरानी से मजबूर हई कि अगर हमार देवरान जान जइहीं बहिनी, अगर हम चोराउब त हमार देवरानियो तब चोरावे लागे। तब कइ सकित बहिनी चोराइ लेइत, लेकिन देवरानिया के डेरात है। चला बहिनी, अच्छा रखा, बाद में बतलाब न। ठीक बा, रखा। और बहिन? और बहिन ठीक हो? कैसे चालू? चले है, का बताई, आपन बतावा। ठीक है बा बहिनी, हमरे बहिन फोन केहे रही है। हाँ। ऐसे हाल चाल बहिनी आपन बतियावत जात रहे, बहिन बहिन है बहिन, जानतई हऊ, बहुत दिन अब फोन केहे रहीन बहिनी, हम कहा बतियाइ ले रच के। हाँ भाई, बहिन तो बड़े भाग से मिलत हिन ना। बड़े भाग से बहिनी, भाई भाई तो मिल जात हैं जानू, हमेशा ही मान ल भाई बहिन त कभौ कभौ मिलिउ जात हैं, भाई से मुलाकात होइ जात, लेकिन बहिनी बहिनी में भेंट नाई होत है जानू। नहीं, बहिनी बहिनी में कहाँ त वो कहाँ हम कहाँ कैसे फिर भेंट मुलाकात हो? भेटाई नहीं तो भेटाई नहीं तो ना भेटाई नहीं। हे बहिनी, हे देखा, राखियो के हम गई रहे ना, हमरे हे देखा बहिनी, बोकड़ी बियान रही जानू, हम गए बहिनी, तुरतई बान्ह के चली आए। अब बहिन हमार थोड़का लेट आई, मुलाकात नाई भई जानू। उहे कहा, जब भाग रहल तबे होला। तऊ, उहे तऊ। तब एक बात कही। कहा बहिनी, कवन बात है? हम कोनो गलती कइ दिहे का? नाही, गलती ना कर दिलो, जैसे मिल जाई कि ना। बहुत मतलब आए तोहरे आशा कइके, हमरे जान में घरे उपवास होत ह, मतलब खाली लड़का चावल खात ह। अच्छा, गोहूँ ना आए बाटे। हाँ, गोहूँ ना है, और चावल खात हन, मूतत हन खटिया पर। हाँ बहिनी, ठंडिया से। और जानता हो, ठंडी जब चावल खात हन, खटिया मूतत हन, बिछौना भीज जात ह। और देखत हो, बदरी बुन्नी होत ह, झुरात है यही ना है। तो बहिनी, बेसी ना, एक आध कुंटल दे देतू ना, तो हमार लड़कवा तनी रोटिया खाए लेते हैं। हमार देवरनिया देखात नाई बाटे कौनो यार, पर कतौ गई होइहीं अबे। अगर बेच देइत कुछ थोड़का गेहूँ न, 3000 रुपया कुंटल गेहूँ बा, अगर बेच देइत त हमार काम होइ जात, बहिनी के बिटिया के खिचड़ी दइ देइत। त कहो बहिनी, केतना लेबू गेहुआ? बस बहिनी, ढेर ना, 1 कुंटल दे दे, तो फिर पैसा होई त फिर ले जाब। पैसा 1 कुंटल? हाँ, 1 कुंटल। केतना होला 1 कुंटल? हे दीदी, हे। ए, हम जात रहे बजारे। हाँ। घरा खुल्ले बा, ताला नाई मारे है। तनी बैठे बैठे देखत रहू घरा, जानू। चला, ठीक बाटे। जा बहिनी। तोहू कुछ मंगावे के बाटे? हे बहिनी, रच के हमरे नेल पालिश नाई लैली हू। हाँ। और रच के हमार सेनुरवो चुक गब, जानू। अच्छा। उ लैली हू और चाय पत्ती नाई बाटे है। एक रच के हमरे ऐसे चकरे बिंदी रच के निक के देख के लैली हू। बिंदी और नेल पॉलिश और सेनुर। हाँ। बहिनी, हे देखा बहिनी, गोड़वा बहिनी वैसे परब जानू, रच के रंगनवा लैली हू, हमहू तो हम अपन लगाए लेबै रच के। अच्छा, चला, जानू? ले लेबे, मान ला सिंगारे में होई गया। हाँ, और राशन पताई वाला कुलिये चुका बा, जाई तइन लेता। हाँ बहिनी, चाय पत्ती उत्ती कुल तनी खियाल सादा रख, रख लैली हू रच के। अच्छा, चला, ठीक बा। और नमकीनिया केतना लेबै? 1.5 किलो लैली हू। 1.5 किलो? तब। चला, 1.5 किलो नमकीन ले लेबै। हाँ। और उ कहा था, ई है, उ का होत है हो जवन? अरे देखा, ओकर नाम भुलाए के नगद चीजिया हो। हटा दीदी, दिमाग एकदम डढ़िया जात है जब बजारे हाटे जाए लागत है। हाँ, गुड़ा केतना चाहे? गुड़ केतना ले लेई? अब कुल बान्हउक त चाहे। हाँ। ढूढ़ी, ढोंढा, लेड़ुआ, ई कुल तो बान्हउक चाहे, अपन गलाई के बान्ह जाए। हाँ, सही बात दीदी। हमार मन का, लागे ना। उहै ना, हमार मन कहत 20 किलो लै लहू गुड़। अच्छा, हाँ दीदी, भाई खियाल होइ गया। तिल्ली हो, तिल्ली। हाँ, तिल्लियो लै लहू खियाल से। केतना लेई? अब उहै बहिनी कुल लागे। 100-200 ग्राम ले लेई का, ओमन खाए के बनी छा नहीं? लै लू। ना? जौन तोहरे समझ में आए, लै लू। चलो ठीक बा, तनी अगर टाइम लागे तो तई घर दुआर पर ध्यान दू। हम देखत है बहिनी, हम देखत है, जा। जात है, देखी केहू मिलत तो गाड़िए से जाई तो जल्दी आई जाई। फिकर जिन के, तू घरे दुआरे के आराम आराम से दिमाग स्थिर कई के आराम से खरीद के लइके आऊ। चलो, जानू, ठीक बा, ठीक और दीदी। घरे के चिंता जिन के, हम बाई घरे। हाँ, हाँ, खियाल से देख। जानू, हम खियाल से देखब। जा, जा, जा। चलो, ठीक बाटे। जा। बहिनी, कुल खियाल से लै लूहू। जानू बहिनी। हाँ। हमरे देवरान त गई अरे हो बजारे, हाँ? अउ बहिनी, हम तोहे गोहूँ दई देबई। जानू बहिनी, हमरे बहुत तरस आवता, तोहार लड़िका बहिनी चावल खात हन, जानू। हाँ बहिनी, चावल खात हन। और ओथा हो, गेहूँ बाना रोटी मिलत नाई बा। तो बहिन राम, हम गेहूँ तो तोहे दई देब बहिनी, चाहे 1 कुंटल लइ ले, चाहे 2 कुंटल लइ ले, हम दई देबे। जितना पैसा लेकिन बहिन, हमें पैसा टटकई चाहे। टटका पैसा? मतलब तुरंतई। अच्छा। हमरे नैहरे कुली टटकई बोलत हैं। अच्छा, अच्छा। तब। तो मतलब, 1 कुंटल कितना होई? 3000 बहिनी। और लेकिन बहिन राम, एक खियाल किहू हमार बात जानू। हाँ। केहू बहिनी जाने न पावे हमरे अड़ोसे पड़ोसे, हमार देवरान और हमरे घर केहू खानदाने भर केहू न जाने पावे। केहू न जाना। अच्छा, 3000 कितने कहला, बहिनी तो पढ़ले ना है। आए बहिनी, हजार हजार का तीन ठे। हजार हजार तीन ठे? तब। 3000 हो जाई। तब 3000 हो जाए। अच्छा। लेकिन बहिन राम केहू जाने ना पावे, जानू। केहू ना जाने। और अगर केहू जाने बहिन राम ना, तो तू फिर जान लो, तोहरे मुड़े के एक्कौ बार हम रहइ न देब। हाँ? एका खूब सोच लिहू। काहे तोहार मजबूरी हम देख के बहिन गेहूँ देत ही हम, जानू, नहीं तो हम गेहूँ देइत न। तो हमारा बार कपड़े में बरवो पार नहीं है। इहे बहिन, बहिनी, बताइब न। तोहरे खातिर बहिनी हम जान ल कुल करम करब, लेकिन तोहार बेटवन के भूखा न रहइ देब जानू। हाँ बहिन, तोहरे बिचात ना गोहूँ, पता न कैसे तू दे। बहिनी हमरे हे देखा, जानत हऊ, गोहूँ बिचाए के कहत हऊ, हमरे अब गोहूँ बोआई गया बा ना। हाँ। जब से बहिनी कट न जाए, तब से हमार देवर हमरे वो फोन करत रही कि दिलजानी गोहूँ बेचू जिन, जानू। मतलब चाहे घरे में भले घुन लग घुन लग जाए बहिनी, आई पाई लग जाए, भकास जाए, सड़ घुन जाए, ओकर चिंता फिकिर नाहीं बहिनी, लेकिन जब से हमरे बहरे से कट के नाहीं आवत घरे में, तब से बहिनी हम सबे बेचित नाहीं। लेकिन बहिनी तोहार मजबूरी बाटे बहिन, हमसे बर्दाश्त नाहीं होत। ना, चला बहिनी, दे दे तन से तनी, ले जा, अब बनाए ले जा, तोके पछोरबो करब। हाँ बहिनी। मशीनी देब, हाँ, तब पिसाई के लेके आई। ठीक बा बहिन, चला हम दइ देत ही, लेकिन बहिन राम कतौ बात फूटे ना चाहे। अरे कतौ ना फूटी। चला। जब बात फूट जाए तो फिर हम कबो देबू ना। नाही बहिनी, तब जान तो हमरो निर्गत होए, हाँ, तब और हमार निर्गत होए तो तोहार निर्गत त करबे निश्चित लिखा बाटे। ऊ त है ही, तू हमें छोड़बे न करबू, ऊ है ना। तब चला बहिनी, बोरियो ओरियो लियाई हो। अपने बोरियो में दा, जा, जा, दन से खलिया के दन से लेके दे दे। चल, अच्छा, चल, चल, हम आवत है, चल। आवा हाली से। चल। बतावल, अगर एका गोहूँ बेच देबै 1 कुंटल न, त 3000 रुपये टटकई दइ दे, आ उही के त हम अपन तैयारी कइ लेब खिचड़ी के, बहिनी के बिटिया के खिचड़ी दइ देब झट से। हमरे बहिनी के बिटिया के इज्जतियो रहि जाए, आ एहर हमार बहिनियो सोचे कि तब हमार बहिनिया बड़ी मदद केहेस, हमरे बहिन के बिटिया सोचे कि मौसी हमार हमें बहुत मानत है। कौनो बात नाई बाटे, चला अब हम ये आई हैं, बड़े बड़े सैती सुदेसे से आई हैं, इनका हम गोहूँ बेच देई चली। अरे राम हो, चली मेरी माँ। आवा बहिनी। अरे राम हो, हे बहिनी, हे ही तू देवढ़िया तर ना, ये देखत रहा बहिनी, हमरे केउ देखाई न जानो, हम चलत ही तौलब भीतर। हो बहिनी। हाँ, वही खड़ी रहा बहिनी, देखा करा। कहाँ गए न कि कम तौलन। देखा बहिनी, हम्मे खड़ा करा गलू, देखा कम तौला जिन हो। नाही बहिनी, कम नाहीं तौलत है। आवा, आवा, तोहरा सामानवा तौलत है। हाँ, तौला, तौला। आवा। बहिनी, बहू रहा, देख ले, केउ देखात त नाहीं बाटे हर हर। नाही, केउ ना देखात बाटे। रुका, छिनवाई ले। अरे, तू रहा दा, हम अकेले उठा अरे बहिनी, चला, चला, अकेले ना, एहरिया से, एहरिया से, ऐसे पकड़ तू बहिनी। कैसे? ऐसे, सोझे, सोझे। सोझे, चला। हाँ, ऐसे चला लेके। ई मोरी माई, अरे, पीछे देखा तो बहिनी, हमार गोहूँ बहुत भरतू बाटे बहिनी, जानो। हला बहिनी, अब ऐसे मुरेरा। मोट, मोट है। हे बहिनी, तू फटस निकरा अब लइके जानो। उठाए लेबू ना? अरे, हम उठाए लेब, तनी देखी, उदन से उड़िया। अरे बहिनी, दिल्ली कमाई खाए हऊ, जबर त बैठबई की हो। हाँ, बात सही है। चला बहिनी, रहा, उठवावा, चला। अच्छा, उठा दे, पिठिया। अरे मोरी माई, अरे बहिनी, मुड़वा धर तू। अरे पिठिया ला दे, मुड़वा टूट जाई। अरे बहिनी, बोरा ओरा ढोए हऊ का नैहरवा में तू? और का? हाँ। पिठिया जबर है, पिठिया पर ले पल्लोदारी करत रहो। हाँ? पहले पल्लोदारी करत रहो। हम पेट के लिए कुछ कर सकीला। हाँ, हाँ, बहिनी, उ तो हवाई की है। जिंदा है, मूड़ हमारा बड़ा कमजोर है। हाँ, हाँ, चला बहिनी, चला। अरे, हे, ई का हो? हे, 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 दीदी, सुना, सुना, हे। अरे, हे, कहाँ भागी जात हो, हे? अरे। अरे, का ये बहिनी, कैसन? कहो, ए दीदी, ई घरा में से का लेके जात हईन? आ तू बोलता ही ना हऊ। कहो, ए दीदी, का ले हऊ हो? कुछ ना। कहो, ए दीदी। इनके यहाँ आवे के रहा ई इनके। कहा हो? हाँ? गोहूँ। अरे हे देवरान, जनतू नाई, जौन अपने भुसवा में धरे बदे देहे रहीन, इनके तो घुन लाग जात है ना, तो कहे बहिन धाई दहु अपने भुसवा में। अरे यार, गर्मिया में जब देहे रहीन, जब गोहुआ बखरवा मरात रहा तब। कहो ये दीदी, हाँ। हमरे तो ना खियाल बाटे कि एन गेहूं देहे रहीन है। अरे। कहो, इनके खेत बारी बटबई न किहा, एन खरीदत हिन, खात हिन, खरीदत हिन, खात हिन, तो कैसे एन हमरे घरे गेहूं धरे हे बहिनी, बड़ंगा के यहाँ से लेहे रहीन, तो कहे बहिन हम धरब तो देवका लग जाई, अपने भुसवा में धाई दे। खियाल ना आइब तोहरे? अपने भुसवा में जौन धरवाए रही ना यार, तोहरे खियाल ना बैठा था। कहे दीदी, का तू लेके जात हऊ, सही से बताओ, तू कहीं कैसन गेहूं तोहार? अरे गोहूं लेके जाती, हला हो पैसा ला, हम गोहूं लेके अपन जाई। नहीं बहिन, धरे रहा, धरे रहा। कैसन पैसा हो? अरे गोहुआ के पैसा। अरे मोरी माई, त एस का तू कहीं गेहुआ खरीद तौला के ले जात है है? हाँ। तब का तू हमें पट्टी कहो ए दीदी, कैसन तू गेहूं बेचत हऊ हो? हैं? तू गेहूं केथा बदे बेचू है, बतावा? गेहूं हम बेचे नाई है बहिनी, तू झूठे हमार जीव नोचत हो। मोरी माई, हमरे देखते ही आँखी ये सभी धूर ना आवत है, बतावा। गेहुआ बेचे नाई है, उधारे नाई रहीन। ओ का उधार है, जेकरे खाए नाई आटत बाटे, जे खरीद खरीद 2-4 किलो दलिया तौलावत बा, खात बा, ओ हमरे घरे में गेहूं धरी है, बतावा। खरीदिन के धरे रहीन, खरीदिन के, जानू कि नाई? ए दीदी, झूठ फूर रहा दे, बोला कि भैया सुनिए ना, ते मार के भगाउ देइहैं। का भैया सुनी? हाँ। का हम बेचत ही, हम बेचे हई? अब बेचे ना हऊ, उनके ही एक धरवार होई गई। अब ई बतिया कहबे ना, त मनसेधुआ लगी मारे। जानू, तो हो मरिए, हम मरिए, ना हो मरिए। अब तू यही बतावा, तोहे का कमी पड़ गई जौन तू गेहूं बेचे लागू? हम बेचे नाई है, तू खाली बस हमें ऐसे कहत हऊ, लांछन तू बेचे हऊ, बेचे हऊ गेहूं। हम बेचे, बेचे हऊ। बेचे है त बेचब, का करबू? हमार हिस्सा नाई बाटे, ऐसे बेचब। अरे मोरी माई। माई, माई करे हैं। दोनों जने मिल के गिरस्ती चलावत है, बनवत करत है। तू खटे हऊ जेतना ना, ओसे ज्यादा ही हम खटे है। जब तू आज चोरी चोरी सेल करत हऊ माल, सेल करत है। हाँ, हम ना मेहनत केहे है, हमरे काम जरूरी परी त हम बेच देहे। का छटपटात हऊ? अच्छा, त काहे झूठ बोलत हऊ? साफ साफ कहा ना, जब तोहरे काम जरूरत पड़े, तू बेचा, हमरे काम जरूरत पड़े, हम बेची। हाँ, ठीक बाटे, बड़ा परथी परी रहा। गेहूं तौलावे, तोहे कहूँ तो गेहूं ना मिला है। अरे यार, पैसा देहे 3000, वैसे फ्री में तोरा लगी जाती। हम जानत हई, लेकिन उहे 3000 का तो और देहे हो, तू हमरे घर का करे आई गयो है? अरे, हमर निचके परल जौन परल। एतना मार बहिनी, एतना परबत के गोहूँ के छल्ली लाग बा, गोहूँ चौरी के। आ रच के बेच दिया तो ओकर बदे मार छटपटात ही हैं। अरे, बहुत परबत लाग बा ना, चलो, शुरू कइ दे। तू बेचे हो ना, मौजा थी के ठीक करबे। हे, हे बहिनी, गेहूं ले खोई ना आवा। हे बहिनी, हे। 3000 बा ना, तोहे 2800 में देब। हाँ, हे बहिनी, हाँ। तोहे 3000 में देहे है ना, अगर केहू लेने तो हम 2700 में दे देब। बहिनी, पठाऊ, पठाऊ। हाँ, बेचा, बेचा, जौन करत कइ लू। बेचा, बेचा। 2700 देत हऊ, तो 1 कुंटल और हम तौल देहे तब। लइ जाओ बहिनी, लइ जाओ। घरे में आग लगाइबू तो हम काहे बुताइब? हमहू लगाइब। तू ना बेचे रहू, तोहू बेचे रहू। हम कहिया बेचे रहे हैं? नहीं, सावनवा में तू ना बेचे रहू। अगर झूठ तू बोले। ए बहिनी, हम गए रहे ना धान लगावे, जानो? आय, हम गए रहे धान लगावे, ए बड़ंगा के बोलाए के बहिनी, अरे ऐसे आधी आधी कट्टी के बोरिया, दुई बोरिया बेचे रहिन। ए, जानो? तब बहिनी। बड़ंगा के हम ना बोलाए के बेचे रहे, जानो? ए बड़ंगा के ना बोलाए रहिन। केहू ना बेचे है, लेकिन अब बेचब, अब तो तू सीधे ही बेचे हो ना। बेचा, हमहू बेचब, हमहू बेचब। हम चलत हई व्यापारी बोलाइब ना, गवई केहू मिले त। फोन लगा, बोला ले, तू कहन बोलाई ले। मोबाइल हमार कहाँ गए? आज तू बेचो, हमहू आ जाई बेचे। हमहू चलत हई अपने भाई के बोलाई के, तो नैहरे पठवा। चाहे ऊपर परे तो, लेकिन हमहू अपन हिस्सा बेचब अब। बेच तू काहे ना? हे बहन, तो हम लेके जाए अपन। लेके जा बहन, लेके जा तू, लेके जा। पैसा वाला बोलाए, 4 कुंटल बेच। हमहू चलत हई अपने घर में से फोन, मोबाइल लेके आवत हई, अपने भाई के फोन लगा देते बहन, तू लेके जा, तू लेके जा। पैसा वाला हम लेके जाए। दा, दा, जा। आई हैं, जितना ही बोलत नाई है, इतना ही बहुत सिरे चढ़ी जात है ना। हम चलते अपने भाई के फोन लगाओ, कहते, "भाई, आ ले जाता हूँ।" ए बहनी, लादा पिठिया पे लेके जाई। हे बहिनी, घेर्रा मर्रा के लेके जा, अब बेच दे, हमार काम खतम, जा लेके। इधर के पैसा दे दे, हमारा बोरवा ना उठाए, बताओ, घेर्रा के बोरा फाट जाई। हर तरीके से ना उठी का? जय बजरंग बली। उठा है। पैसा दे दे, बोरा ना उठाई, बाहर मेहरारू।